लो तोरई, लो तोरई। ए, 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 रुक जा, ए, ए, महतो, ऐसा करे ना कि आधा किलो दे दे तोरइया तो। आधा किलो ले बाबा? हाँ, आधा किलो दे, वो हमारा सीमित परिवार है, दुए के प्राणी है ना। हाँ। तोरई खाबा तो सीमित परिवार रहबे करे। ले भैया, देखा। भैया, भैया, हाँ, आधा किलो हो बस, गया। बस, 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 ठीक है, ठीक है। का बेचता हो? तोरई, तोरई भैया, तोरई। तोरई? हाँ। का भाव लगाया? का भाव है? वह 40 रुपया किलो है। 40? और कैसे अच्छी सब्जी कोनो है? वो तो जबिया काट लिया। 10 रुपया किलो में केहू पूछत नहीं, गंधात है। ये भैया देसी आए। सड़ी तोरई की खाए, तोरई हम खाबे नहीं। भैया देखे एकदम देसी तोरई, एकदम मुलायम धरे रहा, हमें लेन के नहीं, धरे रहा तू। जा, अच्छा भौजी के भेज दिया। भौजी का करी है? भौजी जब आई तब लिया थी हमसे तोरई। का? जब आई तब लिया थी। दिमाग खराब है तोर? हमरे घरे तो कबो तोरई नहीं बनी। अब भौजी लिया थी, अब का पता।